का बताई बहिनी, का जानी कहाँ मोबाइलिया धई दिहन। जा रे जा, हमार दिमगवा यही ठंडिया में नाय काम करत। हेरत हई कब से, मिलतिन नाय ना। जाई देखी अंगनवा में तो नाय धरे है। एनहू के देखा, जहाँ पइहे वहीं फोन कई दिया थे। हेलो। का हो, कब से फोन लगावत ही, तहार फोन नाय उठत? अरे उठायन तो, अब तू जहाँ पावत है वहीं फोन टनकाई दिया था। वहीं अम्मा अम्मा बैठी रही, बहरवा भौजी रही, एक मारा हम चली आएन अंगनवा मा। बतावा का हुआ? हाँ हाँ, बस तू बहाना मारबू, हियाँ रहन हुआँ रहन, फोन ना उठाउबू। अरे नाही, ऐसन बात ही नाय ना, तू बात समझबे नाय करते। अरे मोरी मैया, ये हरिया जैसे केउ बतलात हुए, जाई देखी तो। अच्छा ई बतावा, काल मिले आवत हऊ कि नाय? हाँ हाँ, आउब। एकदम पक्का? पक्का बताई, झूठ ना बोलियो, नहीं बहकाई दिया। नाही नाही, पक्का आई जाब हम। वहीं जहाँ चटवा चौमिनिया खवाए रहे, वहीं ना आवे के बा? हाँ हाँ, बस वहीं तू आई जाए, बाकी हम पहुँच जाब। अरे मोरी मैया हो, हमार मोबाइलिया लइके यही कहाँ बतलाती है? कैसे हो बिट्टी, हियाँ कोनवा में काहे काहे बतलाती है? अरे कुछ ना भौजी, हमरे मोबाइलिया के बैटरिया चार्ज नाय रही ना, तो वही हमरे सहेली बार बार फोन करती रही, तो वही मारे तोहरे मोबाइलिया से बतलाए लागन है। अच्छा, तू सहेली से बतलाती है हियाँ कोनवा में आई के? और का, सहेली तो हुए, तू का जानत हो दूसरे से बतलात है? हाँ, सहेली हुए कि सहेला हुए, हम सुनेन नाय का अपने कनवा से? देखत हई हम, इन्हन बीचे बहुत तू कोने कोने लुकाए लुकाए बतलाए लागियो। हे लावा हमार मोबाइल दिया, लइ जात हई आज बूढ़ा के देखाउब। कहत हई भौजी छोड़ दिया मोबाइल, बताइ दिया थई। हाँ, छोड़ब ना, आज लइ जात हई बूढ़ा के देखाउब। बहुत बिटिया के वारी से दौरा थी। कहत हई भौजी मान जा, मान जा, लइके जा ना। काहे ना लइके जाब? लइ जात हई देखाउब आज बुढ़ंचा का। बहुत खपड़े चढ़ाए हैं अपने बिटिया का। हाँ बहिनी, कहे रहन फोनो हमहू माई के लगा। हाँ हाँ, ये वैसे परेशान त रहत हिन, गए रहन एक दिन हमहू देख के आयन है। का करी, दुनिया के भरम जाल घरहू त रहत है, यही के मारा रुकी ती नाय। ए बूढ़ा, नैहरे बतलायु बाद में, पहिले अपने बिटिया के करतूत देख लिया। वाह वाह मटका, काव करे बा हमार बिटिया? काव कही बूढ़ा, काव कहे है तोहार बिटिया? रोज कोने कोने बतलाती है मोबाइल लइ लइ, तू नाय देखतू? देखा ही है, हमार मोबाइल लइके बतलात रहिन कौनो लवंडा से। तू ना मटका, हमेशा हमरे बिटिया के पाछे परी रहत हू। माई बिटिया के पीछे एकदम हाथ धोए के तू परी गए है, हरदम कुछ न कुछ लगाए रहत हू। वैसे सहुरवा बा तोहरे माई बिटिया के, त लगाई काहे ना? तू ही काल हायो बूढ़ा, तू ही काल हायो, तब ये बढ़ी है, नहीं ऐसा ना बढ़तीन। जबान संभार के बोलियो मोटका, ना जबनिया पकड़ के खींच ली अब तोहार, हाँ नाही तो हमरे बिटिया कुछ कहू तो। का भरे गुठली, का भा? ए अम्मा, हमार सहेली फोन करती रही बार बार ना, तो हमार मोबाइलिया चार्जिंग नहीं रही, तो ये भौजी के मोबाइलिया से बतलाए लागल है, वही तो हमार ऐंठती है। हाँ ले ले, ले लाई जा, हमरे मोबाइल से बतला, एके मोटकी के मोबाइल छुआ ना करू। आही रे मोरी मैया, बुढ़िया के अकिलिया पे एकदम पानी परि गवा बा। अरे बूढ़ा, ना पछतानी एक दिन मूड़े पे हाथ धई के त कहियो। का पछताब, का पछताब रे मटकी? ऐसे ते हमरे बिटिया का उल्टा सीधा आरोप लगौबी झूठे मूठे के। अरे आई अम्मा, झूठे मूठे नाय कहत हई, हम रोज इनका देखी थी, कहूँ यही कोने बतलाथिन, कहूँ वही कोने बतलाथिन, चली जाथिन, कहूँ कहिए सहेली खिया जात हई, कहूँ कहिए कि हे हुआँ जात हई, कहूँ कहिए हुआँ जात हई, रोज रोज कतना इनका यहरी वहरी इनका बलौआ रहत है। बस मटका बस, अब ज्यादा बोलियो ना, हम अपने बिटिया के जानी थी नीक के, तू बतावा ना हमका। तू तो सचबे करत हू मटका कि उल्टा सीधा आरोप लगाए के बदनाम कइ दिया हमरे बिटिया का। हे बूढ़ा, या कसम खात हई, आज के बाद जब तोहरे बिटिया कुछ कही, जा बूढ़ा, एक दिन न मूड़े पे हाथ धई के रोयू त कहू पतोहिया काव कहती रहे। अपने बिटिया के चाहे फोन बतुलावा और चाहे घुमावा। देखत है माई, भौजी हमका हरदम देखे बारी रहत हिन। अरे बहिनी, बड़ी चपराही बा, तै ओकरे बात पे ना जावा कर, हम तोरे साथे हई। हाँ। अच्छा हे माई, माई रे, आज हमरे सहेली के बर्थडे बा, हमका बलाए हैं, चली जाई? रोज तोहरे सहेली का बर्थडे रहत है, अबही कलिहो तो गए रहे हो एक जनी खिया। नाही अम्मा, कलिहा हम गए रहे कपड़ा उपड़ा खरीदवाए, गिफ्ट उफ्ट लावे अपने सहेली के साथ, बर्थडे तब आज हुए। नहीं, रहे दिया, बर्थडे बर्थडे में ना जाए के बाटे। हैं, रोज रोज का जानी काव जाती सहेली खिया। अरे मोर अम्मा, मोर निकू अम्मा, मोर अम्मा, जाए दे अम्मा, जाए दे। आज जाए दे अम्मा, फिर ना जाब कहियो। अच्छा ठीक बा, जा मुला जल्दी चली आयो। अरे हमार निक्कू मुक्कू सोना मोना अम्मा। अरे जानू, कहाँ हयू? कब से हम हियाँ तोहरे टिबुरी के लगे खड़ा हई। अरे बस बस, पहुँचती नहीं। अरे वाह वाह, झक्कास लागत यह है आज। अच्छा ई बतावा, काव काव चाहत बा तोहका? काव काव लिए के बा? अरे वो हमरे सहेली के बर्थडे परा बा ना, तो वह कपड़ा उपड़ा लिए के रहा है। अच्छा, हमरे पैसा चाही? चला ठीक बा, 5000 तोहरे मोबाइल भेज दिया थई, जाए के ले लिया जवन जवन तुहे लिए के होए। ठीक बा जानू। अच्छा सुना, और कुछ लिए के होए तो बतायु खुल के हमसे, हाँ, हिचकिचायु ना। अच्छा ई बतावा, केहू देखिस तब नाही है तोहका आवत? नाही, केहू देखे नाही ना, बहुत बच बचाए के आवत है। जानत है, आज हमार भौजी हमका पकड़ ले रही फोन में बतलात के। अरे, तब तो तोहार भौजाई बहुत खतरनाक है, तंची बच के रही उनसे। नाही, तू टेंशन ना लिया, हमार माई हमरे वारी बाय, हमरे माइन के चलत है। हाँ, हमरे माई के आगे केहू चलत वलत नहीं, डर के बात नहीं ना, हमार माई सब संभाल लिया थे। चला ठीक बा, तब तो बूढ़ा बढ़िया है। अच्छा, अब हम जात है, नहीं देर हो जाए तो हमार माई गरियाए। चला ठीक बा, जा, मुला बिहान वहीं चली आयु, जहाँ चटवा चौमिनिया खवाए रहन। ठीक बा, बिहान हम पहुँच जाबे। जात है जानू, बाय। बाय बाय। फँसाइ लेहे हई मुर्गी, देखा केतना दिन ले साथ दियत है। देखा भतार काटी के, सबेरहिन के गए हुए, संझा हुए वाली बा, अबहीं ले आई नाय। आइ जाए नानी, अब उनका कहूँ जाए न दिया। अरे का भा रे माई, काहे बहरवा बैठी है? माई के नानी, कहाँ रही तनी देर ले? एतना देर ले बर्थडे मनाए जात है? अरे माई जानती ना यार, काल बर्थडे सड्डे बड़ा झमेला रहत है। नाश्ता पानी दिहिन, नाश्ता पानी करेन, चाय समोसा मिला खाएन, फिर केक कटा, केक खाएन, फिर उनके अम्मा कहीं कि बहिनी खाना वाना बन गवा, खाए वाली है तो जायु, तो का करी, हम कहेन चलावा खा ली तब जाई, तो वही हमारा लेट होइगा। अच्छा चला ठीक बाटे, चला देखा जौन करे खोए करा, घर के टहली अब। आज हमार बॉयफ्रेंड बुलाए हैं, अब कैसे हम जाई, हमार माई गुस्सा आई ना। केहू देखात ओखात नाय ना, न हमार माई बा हियाँ और न हमार भौजिन कहूँ देखाती हैं। लावा चली जाई कल्ले में, अब लौट आउब, केहू जाने ना पाए। अच्छा ये बतावा, चटवा चाउमिनिया खायो, मजा आई कि नाय? अरे बहुत मजा आई, बहुत मजा। अच्छा ये बतावा, जौन वादा किए है ओका भूल तो नाय गया? कवन वादा? मने तू भुलाई गया? अरे नाही हमार जानू, हमार सोना, हमार मोना, लेकिन खुल के बतावा, हम ना समझ पावत है। सदिया वाला वादा, और कवन? अच्छा, शादी वाला वादा। अरे जानू, तोहरे सिवाय हम केहू दूसरे शादी करब? हम तोहिन से शादी करब जानू, तू टेंशन ना लिहो। अच्छा ठीक बा, अब हम जात हई ना, नहीं अब अंधियार हुए वाला बा, माई बहुत बिगड़े। अच्छा ठीक बा, जा, मुला 2-3 दिन के बाद फिर आयु। ठीक बा, आउब। देखा कइहल हमार काम चलावत है। अहिरे मरी मैया, सबेरेन क निकरी हुए, का जनी कहाँ चली गए भतार काटी। चली गए रहन खेते, खेते से लौट के आयन त देखेन घर में हइये नाई ना। ई मोटकी बहुत लापरवाह होइ गई बा, तिनचौ नाई ध्यान दियत कि ध्यान दे दियत हुए। मोटकी का ध्यान दिए बूढ़ा, का मोटकी ध्यान दिए? मोटकी के बोले त माई बिटिया बरी जाती रहे, अब भोगा। जा भतार काटो, तुमसे से कुछ कहबे बेकार बा। देखियो बूढ़ा, देखियो, एक दिन ना नकिया कटाई ली तोहार नानी त कहियो। का बताई, हम तो बड़ी परेशान हई। सबेरन के गए हुए, पहिले देखाई नाई परी। आवै नानी, आज इनके भद्दर है बाय। चलत हई, चलत हई, वही गेटे के लगे बैठब। आई जाए आज तो बताई इनके नानी के। आवै आज हमार माई, हाँ, आवै आज इनके भद्दर है बा। अच्छा हे जानू, अब तू जा, नहीं हमार माई देख ले तो बहुत बोले। जा गाड़िया बैठ के निकल ले हाली से। ठीक बा, जात हई, परसों आयु मिले। ठीक बा, जा। अरे मोरी मैया, ई भतार काटी कवने बेटहना के साथे आए बा? कवने से आई बतलाती बिया? कवन लवंडा आई रहा रे? करे गुठुली, कवन लवंडा रहा? अरे माई, हमरे सहेली के भैया रहे। काव कहे भतार काटो, सहेली के भैया रहे? सहेली के भैया रहे त रुके काहे नाय? काहे भाग गए हमका देखते? अरे माई, उनका देर होती रही ही। भतार काटो, तू सबेरवा से गई रही हूँ, दिन भर उनके घर रही तो तुहे नाय देर भय है, उनका 5 मिनट रुकम देर होइ जात रही। कवन रहा? बताओ सोझे, बताओ जल्दी, कवन रहा दहिजरक पूत? बताओ ना, मारा बापा तोर थोबड़ा बैंड होइ जाए। हाँ बूढ़ा, अब मजा आई। तब तो खूब नीक लागत रहा बिटिया का घुमावत। हमार बहिनी हुए, हमार बिटिया हुए, हमार लल्ली हुए। लिया, तहार लल्ली खवाई दी तुहका नल्ली। बताबी कि ना बताबी भतार काटी, बता ना, अब घिरा घिरा तही कमार। अरे माई, माई रे, अरे माई ना मार, अरे राम हो, अरे दैया हो। लिया नानी लिया, और लेबू, बताउबू कि ना बताउबू? अरे माई ना मार, ना मार माई, गलती होई गई। बताओ भतार काटी, बताओ कवन रहा, जबले बताउबी ना तबले तहिका मारब, बताओ जल्दी। अरे मोरी माई हो, बुढ़िया मार डाए का आज। अरे बूढ़ा बस करा, बस करा, अब रहाई दिया, होइगा, बहुत होइगा। चुप्पा रही मटका, हमरे बीच में बोलियो ना। आज इनका भतार काटो मारिन डारब। कौने साथे गई रही है? कौन रहा एक दहिजरक पूत? कौन रहा लफंगा? अरे दादा, अब का होए? अरे मोटकी, फोन लगाओ, फोन लगाओ जल्दी, डॉक्टर का बुलाओ, देख तो का होइगा एका भतार काटी का। हेलो, हेलो, हाँ डॉक्टर साहब। अरे डॉक्टर साहब, हमरे नंदी के तबीयत बहुत जोर खराब बा, बहुत जल्दी हमरे घरे आई जा। अरे भाई, केकरे घरे आउक बा? कुछ अता पता बताउबू? अरे डॉक्टर साहब, चिन्हत ना है, हम बनवारी के मेहरारू बोलत हई। रोजे चौराहा पे आई थी चाट खाए, चिन्हत्या ना? हाँ, पेट वेट झरत है, तोहरन खेत दवाइया लेके आई थी। अच्छा, हाँ, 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 पहचान लिहन, पहचान लिहन। अच्छा, पहचान लिहन तो जल्दी आवा। हाँ? अम्मा, आवत है डॉक्टर साहब। किसकी तबीयत खराब है यहाँ? अरे डॉक्टर साहब, अन्हराइ गा है का? देखत ना है, हमार नंदी परी है भुइयां में। चेक करा, देखा तो का भवा बा इनका। अच्छा, तो इनकी तबीयत खराब है, रुको अभी चेक करके बताता हूँ। ओहो, तो ये बात है। अरे डॉक्टर साहब, क्या बात? बात है। ये बताइए, आप इनकी कौन हैं? अरे डॉक्टर साहब, इनके भाभी हुई हम। बधाई हो भाभी जी, आप मामी बनने वाली हो। अच्छा भाभी जी, हम जा रहे हैं क्लिनिक पे, और हमारे लिए भी एक डिब्बा रसगुल्ला भिजवा देना। चला जा हियाँ से दहिजरा क पुतऊ, ना अबे तोहे रसगुल्ला नाहीं, अबे काला जाम खवाई दिया। अरे मोरी मइया हो, अरे भतार काटी हमार नकिया कटाई लीस। अरे बप्पा रे, अरे हम तो कहूँ मुँह नाहीं देखावे के लायक रहि गयन। और घुमावा बूढ़ा, और घुमावा चारों ओरी। तब तो मिनहा करत रहे त मानत ही नाहीं रहे, कहत रहे हमरे बिटिया से ज्यादा थी। अब चला भुआ गा। अरे मटकी, अरे मटकी, हमार दिमगवा नाहीं काम करत बा। ऐसे भतार काटी से पूछ, कौने के दहिजरा के पूत के हुए? हे बिट्टी हे, ई बतावा, केकै हुए, केकै पाप लइके ढोवती अहा? मारी घरे भरे के नाक कटाई लिहियो। अरे भौजी, वह जौन गड़िया से लइके आए रहा, वही क हुए। आहि रे मोरी मइया, रे मोरे बप्पा, रे भतार काटा, वही दिन हम जानी गयन है, त हमार मुँह करिया कई देहे। अरे मोरी मइया हो, अब तो हम कहूँ मुँह देखावे लायक नाहीं रहि गयन। अब का कारण करती है बूढ़ा? जब कहत रहे तब ना विश्वास मानती रहे, ना तबे लगाम लगाई दे होतू, तब आज ई दशा ना होती। अरे मटकी, अरे मटकी, जवन भा तवन भा, अब आगे सोच का होए। का होए का बूढ़ा? अरे भौजी, गलती होई के, माफ कइ दिया। माफ तो हम तुहका न करब पूरी जिंदगी, लेकिन ई बतावा कवन दहिजरा क पूत हुए, वकै घर देखावा हमका, वकै हमें बतावा कवन हुए। चला भौजी, चला बताई। हाँ मटकी, लई चल, लई चल, वकै दहिजरा क पूत के आज हम खून पसावन पी लियब। चला, चला बताई थी उनके हैया काटू के। अब्बे थाना पुलिस सब एक कइ डराउब। हाँ, आज की तो बियाह करिहे तुहसे, और की तो आज उनके जवन नाई तौने होए। बतावा, हमरे सबके इज्जत के साथे खिलवाड़ करे है दहिजरू पुतऊ। मारिन हमरे नंद के जिंदगी बर्बाद कइ दिहिन। अब के इनसे बियाह करे? अरे मटकी, चल, वकै दहिजरा क पूत के आज हम हड्डी पसली कुल तूरी डराउब। मारिस हमरे बिटिया के जिंदगी बर्बाद कइ दिहिस। या खड़ा है भौजी, ये नहीं हुए। कहो दहिजरा क पुतऊ, तुमका हैया माई हेंगा के लइके जाए, तू हमरे नंदी के मारे जिंदगी बर्बाद कइ दिहा। अरे पागल औरत, कौन हो तुम? हाँ, अब ना चिन्हबा। चला, हमें ना चिन्हत है, ठीक है बा। ये हमरे पछवा जौन खड़ी है, उनकहूँ ना चिन्हत है। मैं किसी को नहीं पहचानता, कौन हो तुम लोग? अरे मोरी मैया, मरे जिए के वादा किहे रहे, अब आज कहत है चिन्हते ना है। हे पागल लड़की, भाग यहाँ से, मैं तुझे नहीं पहचानता। अरे मोरी माई रे माई, अरे मोरे बप्पा रे, दहिजरा क पुतऊ रोजे रोजे लइके जात रहा, गाड़ी बैठाए बैठाए घुमावत रहा हमका, और रोज चाट चाउमीन खवावत रहा, होटल में लइके जात रहा, अब आज कहत हम तुहे चिन्हते ना है। बदतमीज लड़की, क्या बात कर रही है? मैं तुझे नहीं पहचानता। हे, हे, हरी लखा, हरी हमसे बात करा। क्या है मोटी औरत? ए, ज्यादा ऐंठा ना, ना ऐसे उठाए के बहाई दिया, चला जाबा परबा पिछुआरवा। कॉलर छोड़ो मेरा, कॉलर छोड़ो, छोड़ो। ए भगवती का लूटू, ये गटइया पकड़ के दबाई दिया, टाई टाई फुस्सा होई जाबा, हाँ? ज्यादा हमसे ऐंठा बात। मारे हमरे नंद के जिंदगी बर्बाद कइ के धई दिहा, तब के कहत हा, मैं नाही चिन्हता हूँ। अब्बे निकाल के चप्पलवा, दिया तीन चार चप्पल, अब्बे चीन्हे लगबा नीक के। ए मोटी औरत, जबान संभाल कर बात कर। जबान ना, अब्बे ज्यादा टपर टपर करबा ना, पकड़ के तोहार जबानिए खींच लिया, हाँ। दहिजरू के पुतऊ, जैसे हमरे बिटिया के जिंदगी बर्बाद किहे हया, वैसे बियाह कराए से। ए बुढ़ी, दूर हट, दूर हट, दूर हट। छी, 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 तुम लोगों को तो देख के घिन लग रही है। हटो, हटो, दूर हटो। अच्छा, अब घिना लागत बा। जब रोजे रोज चाट चाउमीन खवावत रहे, बगली बैठाए बैठाए घुमावत रहे, तब नाई घिन लागत रही। ए मोटी औरत, तुम जैसे छोटे लोगों के मुंह मैं नहीं लगता। हे, टोपिया हऊ, हमसे ज्यादा अंग्रेजी ना भूक्या, ना अब तहार अंग्रेजिया यही झाड़ लियब, एका जान लिहा। कल्लेम तो हमरे नंद से बियाह करा, जैसे उनका जिंदगी बर्बाद किया है, वैसे उनका जिंदगी बनावा। अरे ओ भिखमंगी मोटी, तेरा दिमाग खराब है? मैं उससे शादी करूंगा? मेरे माँ बाप का इतना बड़ा बंगला, फोर व्हीलर में मैं चलता हूँ और इस फटीचर से शादी करूंगा? अरे दहिजरा के पुतऊ, कलिहा तक गाड़ी बैठाए के घुमावत रहे तब नाय फटीचर रही, आज फटीचर होइ गई। गरीब का इज्जत इज्जत नाय हुअत। अब तो हमरे जिद होइ गए बा, अब तो तुहिन से बियाह करा चाहे जवन होइ जाए। ए, चल फूट यहाँ से मोटी, भागो यहाँ से सब लोग, भागो, भागो। अरे ओ नौकर, जल्दी आओ, इन लोगों को भगाओ यहाँ से। भागो, भागो यहाँ से, भागो। भगाओ मार के यहाँ से इन लोगों को। भाग रहे हो कि फेंकूं एक एक को? ए अम्मा, ऐसा ना काम चले। चला मुखिया के लगे, मुखिया अइहैं, वही फैसला करिहैं। फटीचर साले कहीं के, दिमाग खराब कर दिया। अरे साहब, तुहूँ पता ना है कौने कौने जगह फालतू मुँह मारे लागत है। अरे साहब, तुहूँ का गरीब मनई के कवन औकात ही रहत है, पैसा कौड़ी दे दे होता तो मान गए होती। चलो ठीक है, अब की बार आएंगी तो पैसा वैसा दे के रफा दफा कर देना। ठीक बा साहब, तू टेंशन ना लिया। अरे टेंशन है हमको, क्योंकि वो लोग मुखिया के पास गई है ना, मामला बढ़ सकता है। अरे साहब टेंशन ना लिया, मुखिया वो सारे पैसा दे के पटरी आए लिया जाए। चलो ठीक है। आवा जाए मुखिया। मुखिया जी, आवा जाए, यह घर हुए। कहाँ हो सालो, बाहर निकलो। ए इंस्पेक्टर, तमीज से बात कर, अभी तू जानता नहीं हमारे साहब को। अरे साले, तू अपने साहब की छोड़, तू मुझे नहीं जानता कौन हूँ। बुला अपने साहब को। अरे इंस्पेक्टर, क्यों चिल्ला रहे हो फालतू में? कुछ माल पानी ले लो, मामला रफा दफा करो। क्यों फालतू में इन गरीबों के चक्कर में पड़े हो? साले, इतनी मार मारूंगा ना कि तू खुद को नहीं पहचान पाएगा कि मैं गरीब हूँ कि अमीर हूँ। देखो इंस्पेक्टर, औकात में बोलो, तुम्हारे जैसे पचासों को खरीद सकता हूँ। हाँ, ठीक बा, पचासों खरीद लेबा, मुला केहू की इज्जत ना तू खरीद पउबा। चला ठीक बा प्रधान जी, गरीब मनई हुए, इनका 10 लाख दइ दियत हई, अब 5 लाख तू सब धरा, मामला रफा दफा करा यही। अबहीं तू हमका जनत्या नाय, ऐसे नाय हम 12 साल से प्रधानी जीतात हई, अच्छे अच्छे खावा निकाल देहे हई, तू कौन खेत के मुरई हुआ? बतावा माता जी, का चाहत हऊ तोहरे सब जने? ई हैया काटा हमरे बिटिया के जिंदगी बर्बाद किहे बा, तो हमरे बिटिया के साथे शादी करे, ये हम चाही थी। पागल है क्या बुढ़िया? इससे शादी करूंगा? गरीब कहीं की, भिखारी होकर महल के सपन देख रही है। तोका हैया माई पकड़े, जब लैले घूमत रहे गड़िया बैठाए के, चाट चाउमीन खवावत रहे, तब ना भिखारी देखाती रही। अब इज्जतिया लूट लिहा, तब कहत हा भिखारी हुए। प्रधान जी, इंसाफ करा जाए, कुछ ना, ये हमरे नंद से बियाह करे और हमरे सब कुछ ना चाहिए। हेलो। ओफो, अरे जानू, इतना टाइम हो गया, फोन क्यों नहीं किए? जहाँ तुम बोले थे वहाँ मैं पहुँच गई हूँ और कब से तुम्हारा वेट कर रही हूँ और तुम हो कि फोन ही नहीं उठा रहे हो। अरे मैया रे मैया, ई देखा या कैसा रे। अरे भाई इंस्पेक्टर, ई तो यही खान पता नहीं कितनी लड़की की जिंदगी बर्बाद किहे बा। हाँ, अभी एक लड़की को और फंसा के आया है, पता नहीं कितनी लड़कियों की जिंदगी खराब किया है ये साला। कुछ ना इंस्पेक्टर साहब, अब ये लड़की से इनके बियाह ना कराऊ, नहीं एकर जिंदगी बर्बाद होइ जाए बेचारी के। बस एक्के चारा बा कि इनके जितनी जायदाद बा कुल लड़की के नाव कइ दिया। हाँ, सही कहत हा प्रधान जी, इसके साले के साथ शादी कर देंगे तो लड़की की जिंदगी बर्बाद हो जाएगी। पता नहीं कितनी लड़कियों की जिंदगी बर्बाद किया है। निकाला इंस्पेक्टर साहब, सादा कागज निकाला और साइन लिया एके। नहीं, मैं साइन नहीं करूंगा। करोगे कैसे नहीं? चार फटका लगेगा तभी तुरंत कर दोगे। नहीं नहीं, मैं इस लड़की से शादी करने के लिए तैयार हूँ, लेकिन मैं अपनी जायदाद नहीं दूंगा। दियाबा कैसे ना? कलम पेन निकाला और दस्तखत करा। अरे साहब, हम कहत रहे हमरे नंदिया के बियाह कराए दिया ऐसे, कम से कम हमारी इज्जतिया तो बची जाए। नहीं, ये आदमी ठीक नहीं है, ये इसकी जिंदगी बर्बाद कर देगा। अरे वैसे तो जिंदगी इनके बर्बाद होइ गए। नहीं नहीं, तुम टेंशन मत लो, आज से ये पूरा घर, बंगला, गाड़ी सब तुम्हारा। तुम लोग आराम से इसमें रहो। और रही बात लड़की की शादी की, तो मैं बढ़िया लड़का देख के कहीं अच्छे से शादी करवा दूंगा। हाँ प्रधान जी, आजकल तो तमाम ऐसे लोग हैं जौन शादी होए के बाद शादी टूट जात है, एक आध बच्चा होवत हिन, बीवी खत्म होइ जात है, तो बहुत जने मिलिहैं शादी करे वाले, परेशान ना हुआ आप सब जने। मने प्रधान जी, ये इतना बड़ा घर है जौन देखात बा, कुल हमरे सबके होइगा? हाँ हाँ, अब आज से आप लोग यहीं पे रहना। और ये साला चौराहे पर मांगेगा भीख। देख लिया भैया बहिनी, जे गरीब लड़की के इज्जत से खिलवाड़ करे, वकरे साथे यही मेर व्यवहार करे। अगर बहिनी ऐसे हुए लागे, तो कौनो गरीब के इज्जत के साथे खिलवाड़ करे से पहिले, कौनो गरीब का सतावे के पहिले 50 दाईं ये दहिजरक पूते सोचिहैं। वीडियो नीक लाग होए बहिनी तो वीडियो का लाइक, चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया जाए। और हाँ, बात सही लाग होए तो कमेंट में जरूर लिख के बतावा जाए।